बड़ी गर्मी बाटे यार। का हो? अरे फूफा, पालागी। मस्त रहा राजा। बैठा, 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 बैठा। अरे, तोहई लखत रहे, बड़ा दिन बाद देख परा मर्दे, कहाँ रहा इतना दिन तू यार? बड़ी गर्मी पड़ता हो, कतौ आवे जाए के मन ना करत जाने। रुका, हम व्यवस्था करत ही। ए बिट्टी, ठंडा ले आओ तो। ला फूफा, ठंडो पिए। अरे यार, एकर कवन जरूरत बा जवन बा? हम कहा चली दुई आखर बोल बतिया ली, आजकल केकरे पास समय बा जानत है, एकर कौनो जरूरत नाहीं रहा। ए बिट्टी, ले दही आओ, ले दही। देखा फूफा, अपने यहाँ इज्जत बात के देखा कौनो कमी ना है। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। और फूफा, घरा सब ठीक बा? बैगन। अरे हम कहे गेहुआ हुआ काट के दौरी उरी होई है कायदे से गाँव में। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ।